सुल्तानपुर जनपद से। पहले हम संक्षिप्त खबर बताउब, फिर के बाद विस्तार करबे। तो संक्षेप में जौन प्रमुख खबर आहे, सुने के तैयार होइ जाए। धनपतगंज सीएससी परिसर में पुलिस के सामने दुई पक्षन में जम के मारपीट भय, वीडियो सोशल मीडिया पर वायरल हुआ। और हल्द्वानी में राष्ट्रीय ताइक्वांडो प्रतियोगिता में सुल्तानपुर के भय खिलाड़ी दुई स्वर्ण और चार कांस्य पदक जीत के जनपद का नाम बढ़ाए हैं। हल्द्वानी में ई कार्यक्रम भा है भैया। एकरी बाद बहुचर्चित सराफा डकैती गैंगस्टर मुकदमा में शेष सफाई साक्ष्य खातिर 4 जून के तारीख नियत भय बा। एकरी बाद विधायक परिवार पर हमला प्रकरण में शिक्षक अनुराग यादव का अंतरिम राहत, गिरफ्तारी फिलहाल रोक। ई खबर अमेठी से है भैया। वायरल वीडियो मामला में सेवानिवृत्त वन रक्षक पर मुकदमा दर्ज, पुलिस जांच में जुट गया है। चर्चित धनपतगंज क्षेत्र का मामला। लम्हुआ के आइसक्रीम फैक्ट्री पर कार्रवाई के बाद वसूली विवाद गरमाई गया है। व्यापारी संगठन डीएम से मिल के मुलाकात कई के अपन बात रखे बा। बिजली उपभोक्ता के राहत मिल गया है। यूपी में जौन फिलहाल 10% अतिरिक्त बिजली दर लागू होए वाली रही है, वो रुक गया है। पूर्वांचल एक्सप्रेसवे हादसा में एक युवक के मौत, चार गंभीर रूप से घायल भा हैं। ई प्रकरण कूरेभार थाना क्षेत्र के सबेरवे एकदम भोरवे के बात ही है भैया। अब विस्तार से हम खबर देते ही, पुलिस के सामने मारपीट भय, धनपतगंज का मामला है। पुरानी रंजिश के लई के दुई पक्ष आमने सामने आई गए और वो आई गए सीएससी सामुदायिक केंद्र, जहाँ गए रहे मेडिकल करवावे धनपतगंज में। पुलिस के मौजूदगी में लाठी डंडा लात घूंसा चला खूब और डायल 112 पुलिस घटना के वीडियो बनावत रही है। पूरा मामला सोशल मीडिया पर वायरल हो गया। थानाध्यक्ष अंजू मिश्रा कहीं कि प्रकरण के गंभीरता से जांच करके विधिक कार्रवाई की जाए। लेकिन सबसे बड़ी दिक्कत है कि का पहले से ना पता रही कि दोनों पक्ष इतना अग्रेसिव है, इतना उतावला है मारपीट कैले, तो कतौ न कतौ पुलिस के यहाँ जगह फेलियर नजर आवत बा। ताइक्वांडो में सुल्तानपुर का जलवा है। उत्तराखंड के हल्द्वानी में आयोजित ई ताइक्वांडो वाला खेल जौन आयोजित 13वीं ओपन नेशनल ताइक्वांडो चैंपियन में अमीना ताइक्वांडो एकेडमी के खिलाड़िन के शानदार प्रदर्शन रहा है। प्रज्वल यादव और मान्यता स्वर्ण पदक जीते, जबकि प्रियांशु तिवारी, सत्यांश श्रीवास्तव और साक्षी और यथार्थ मौर्य कांस्य पदक जीते हैं। प्रशिक्षिका अमीना बानो और खेल प्रेमियन में खुशी का माहौल रहा है। एक बात भैया, गैंगस्टर मामला में आई जा, ई कोर्ट का मामला है, 4 जून का अगली सुनवाई हुए। मामला का है, करोड़न के सराफा डकैती कांड से जुड़ा गैंगस्टर मुकदमा में कुछ आरोपियन सफाई साक्ष्य दे से इनकार किहे हैं, जबकि आरोपी विवेक सिंह अपने भाई विनय सिंह का साक्षी के रूप में पेश किहे हैं। स्पेशल जज गैंगस्टर एक्ट श्याम मोहन जायसवाल का अदालत अब शेष सफाई साक्ष्य खातिर 4 जून की तारीख नियत किहे हैं। शिक्षक अनुराग यादव का अंतरिम राहत, ये भैया अमेठी की खबर है। सपा विधायक महाराजी देवी के आवास पर हमला और